सुनो, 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 गाँव वाले ध्यान से सुनो। साहब, ऐसे आओ। गाँव वाले ध्यान से सुनो, पीएम किसान वाला केवाईसी सब लोग करवा लो भैया, नहीं तो पैसा एक ना पैबो। ऐसा है। हाँ, हाँ। दूसरा चीज, ये केवाईसी कराए, ये फायदा है, एक के पाँच पैबो। केवाईसी करवाए 500 रुपया दी। अच्छा, हाँ, आप लोग केवाईसी करवावत हो तो केवाईसी करौनी 500 रुपया पैबो, और दुकानी करवाइबो तो 100 रुपया देबो। 2000 के 6000। हाँ, और साथ में एक लाभ औरो हो कि 2000 के 6000 पैबो। गदगदाई जाबो। भैया पहिले हग्गे दे, लाग है हगास, हग्गी। अरे गैस बनाए है बहुत तेज, बहुत गंधात है। जैसे नरक संझक मुर्गा खाए ले, नहीं जो गैस बनाए ले। जल्दी। अरे गाँव वाले सुनो, केवाईसी कराओ भैया, 500 तुरंत पाओ। और नौके किस्त में दुई के 6000 पाओ। नौके किस्त में दुई 6000 पाओ, दुई के छः। हाँ। अरे चल पहिले, चल दादा, पहिले केवाईसी कराई और गांड मूड़ बाद में धोई हम। अरे भैया, कहाँ जात हो यार, कहाँ जात हो? अरे तू रास्ता छोड़ो यार, हमें जाए दियो, काम है ना हमार, काम सब गड़बड़ा गई। दौड़ा जात हो? अरे हाँ, बाद में धोई यार। अरे बहुत नुकसान हो जाई, बहुत नुकसान हो जाई। अरे हमें काम करावे क है यार, नुकसान हो जाई। का करवा के बतइबो? अरे हम ना बतइबे। हाँ? हाँ, ना बतइबे। अरे बताई दे भैया, कहाँ जाते, का करे जाते? चलबो करावे? हाँ, हम चलब, बताइए। लेकिन कोई से बताए ना, तुम्हें बताए दी। का बात है? हम जाए थे केवाईसी करावे, 2000 के 6000 मिली। तो चल, हम हाँ, चलो, आओ, चली करा लीन जाए। चलो, बतायो ना कोई से। हाँ, आओ, दौड़ चल, दौड़ चल। हाँ, चल, यही गउँवा में आओ, घर आओ, कहाँ? गउँवा में आओ। एक कोहा का बनाई है ना, एक ठो और बनाई, बस फुर्सत हो जाए। बहुत ढेला है, हमारा दिमाग खराब है। सुनो, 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 पीएम किसान केवाईसी करवाई लो भैया, करौनी 500 रुपया भी पैबो और साथ में ये नवे किस्त में यहाँ दुई के 6000 रुपया पैबो। सुनो, सुनो, सुनो। 6000 रुपयो मिली। और का जानी काव काव कहत है। चलिए। तो 500 रुपया भी पाओगे। 500 रुपया, 6000 रुपया, केवाईसी। अरे दादा, काम और धाम बंद करो, पहले चलो रुपया सुनो। केवाईसी कराओ, रुपया पाओ, केवाईसी कराओ, रुपया पाओ। हाँ, हाँ, बन गया एक कोहा, अब एक अब्बे बनाए देते हैं, जाए थे केवाईसी कराओ। पानी वानी कुछ ना लाओ, बस मरत ही। हाँ, हाँ, कोई बतायो ना, जाए थे केवाईसी कराए, फट गया, हम आई थे। 6000 हरामीन मिलत है। हैं? तो तोहार अब्बे आई थे, हम पहले आपन कराए है, 6000 का जुगाड़ बने, ओकरे बदे तक तुम्हें बैठा के ले चली। हाँ, ठीक है, ठीक। हाँ, हम जोरता आई थे। और गउँवा में यहाँ बुलाओ सबसे। हाँ, गाँव में जाओ, जना दियो। 500 रहा ना, 500 देख है। हेलो। जाओ, जाओ, गाँव में जना दियो, जाओ। जाओ, गाँव में जना दियो सबका। केवाईसी करवाओ। आओ। बैठो। आओ, केवाईसी करो। साहब, लगाओ फिंगर, रुका रहो, रुका रहो, रुका रहो। लगाओ फिंगर। जाओ, जाओ, पैसा लो, वैसे जाओ। ए साहब, का है बात है? अरे, कुल हिम चपके है हो। दियो, दियो, चाचा कहाँ? आओ, आओ। गोहराओ भैया। आओ, भैया जी, आओ। हैं? गाँव के मनई बड़े ढील हैं यार। बड़े ढिल्ला हैं यार। हाँ साहब, नमस्ते। आप करत हो केवाईसिया? नमस्ते। जय जय राम जी साहेब। जय जय राम, बैठो। हाँ, बतावा जाए साहब। बतावा ना जाए साहब। साहब, अधरवा लायो है? हाँ भैया, अधरवा तो लाए हैं, लेकिन मोबाइलिया में है अधरवा हमार। कौनो बात, तू लायो है? हाँ, हाँ। खतवा में पैसा वैसा है कि ना है? अरे, खतवा में तो 5-6 लाख है, चपुआ पैसा है। तोहरे हो? कै खाता है तोहरे? हमरे तो साहब दुई खाता है, तो एक खाता में कुछ ना है। तो वह खाता में ना हो पाई। तो एक खाता औरो है ना? वही खतवा। पैसा वैसा? हाँ, ओमा है 1-1.5 लाख रुपया। हाँ, वही जे लाओ। हाँ। आधारवा लाओ। हाँ, लियो साहब, है मोबाइल में आधारवा। कई दिन जाए। ये हुए? हाँ। ई बताओ भैया। हाँ। साहब कमा करो, ये मुर्गी उर्गी काटत ही का? हाँ भैया, हम मुर्गी काटत ही। खून लगाते हैं, साहब से दूर बैठ, साहब मेरे भक्ति हाँ। होते हो। अरे अब दे हम हमरे लागे खुनवा। गंधात ही जैसे कही थे यार। गंधाई थे हम। हाँ। तू अतर उतर मार के आयो है यार, ज्यादा ना बोलो यार। केवाईसी करवाए, करवाओ, बकचोदी। लगाओ, अंगूठा लगाओ। हाँ, लियो भैया, लगा। अंगूठो लगावे के तरीका ना है, बरो पोछो पहले। देखियो साहब, लगाए हुए खून उन हथवा में, लियो साहब। हथवा यार जा। हाँ, लगाओ। चलो हटाओ। हाँ हो चाचा। पैसवा दे दो साहब। पैसवा लाओ। पैसवा दी थे, रुका रहबो। बैठो यहीं कुर्सी पे बैठो। ठीक है, ठीक है। तब चाचा। तो साहब, ई अंगूठो लगाओ परी? अरे बैंकों में जात हो, पैसवा निकारे तो अंगूठवा नहीं लगौते हो? तो निकारे जाइत है तब लगाइत है। अच्छा। हाँ। हमार जौन है, ई पंजाब वाले खतवा में रुपया ना आए है, हमार रुपया मा है चड्ढी फट्टी बैंक मा। ये कौन बैंक है? चड्ढी फट्टी बैंक? हाँ। ये कौन बैंक है? वो उतरौला में है। ये कहा तो ये HDFC कहा तो? HDFC? हाँ, वो बड़के बैंकों में है, चड्ढी फट्टी बैंक में। अरे, ओका चड्ढी फट्टी नहीं कहा था। हाँ। HDFC। अरे, वो हम कही नहीं पाई था साहब। हाँ, वही जौने खाता में पैसा रहा था, लेन देन बराबर होत है, वही में जात है। हाँ, तो वही में है हमार 4-5 लाख रुपया। तो आधारवा लाओ भाई। आधारवा? लिखो नंबरवा, हम बोले दीत है। बताओ, फट से बताओ। लिखो। लिखे ना है, दबावे के है, बोलो। 7310। हाँ, हाँ। 289416। 2 नंबर कम है, और बताओ। 14 बाद में लिख दियो। जबरदस्ती काम है का? चलो, लगाओ, अंगूठवा लगाओ। अंगूठा लगाओ। कौन वाला चापी? चाहे जौन लगाओ। का गोड़वा का अंगूठवा लगाइबो, कौन वाला चापी? यार काका, तू यार हाथ वाथ नहीं बराबर धोत हो यार, जा। का बताई तू, हथवा से हमरे का मतलब है, तू अब मशीनिया टों से बोली। अरे पियर पियर हाथ भाई, जैसे टट्टी धोए का हो यार, इतना बुरा है यार। टट्टी धोए का। यार, तोहार हाथों में बेवाए फाटा, दूसरा अंगूठी लगाओ यार, बस। हाँ। ये भैया, ये तो हमें धोखा लागत है, कुछ दाल में काला लागत है। ऐसे न हो, लूट लिए। अरे चुप रहा, 500 रुपया केवाईसी कराई दियो, 2000 के 6000 हुआ था, तो अरे बोला तो टों से हटाई। हाँ, हटाओ यार। हाँ, हेलो, अपन रुपया लियो, भागो हियाँ से। रुपया लाओ। लाओ, हमरो 500 दियो। चुप रहो, ज्यादा ना बोलो। हाँ। हाँ। अब तो ये नहाए धोई लिया करो यार। अरे नहाए धोए चाहे ना नहाए धोए, हमें का करे के है? तू आए हो केवाईसी करे कि आए हो नहावे धोआवे? तो मुर्गी काट के तो गंदगी फैलाओ तो का यार? हाँ, हम फैलेबे, तुहें करे के तू कह के जाओ। और कोई बाकी है होता है? एक फायदा है कम मामा। चल ले। हाँ? खाना ये कोई चाहे तो बताई। आज होई गए दुई बोतल दारू घरे। साहब। जय जय राम जी साहब, जय जय राम जी। जा, जा, जय राम साहब से करम बात। जाओ, पता लग ये गाँव में ना कुल बकचोदा है ससुर। सब बौड़हा है। नहीं, बकलोल है सारे, खतवा बताई देते हैं कितना ये लवलबान है। हाँ भैया, मड़ो चढ़ियाबो। लोग नहीं साहब, रुपया हमहू लेके रहा ना। तो मेरा रुपया ना है, केवाईसी के थे भैया। हाँ, तो मतलब, हाँ, कौन मेर करी, का करी हम? साहब के लगे जा बताइए साहब। वहीं जा बैठो साहब के लगे। ये बैठ जाई? हाँ, बैठो। अरे बैठ जा कुर्सी पे, कोनो दिक्कत नहीं, बैठ जा। नहीं। का आधार लायो है? आधार तो नहीं लायन है साहब। तब कैसे हुई साहब? नंबर याद है? बताओ। अरे मोबाइल में फोटो ना रखे हो? अधरवा का है? क्या जाने परा हुए, लेकिन देखो, तो देखो यार। परा हुई तो हुई, नहीं तो याद है हमरे नंबर यार। है तो, है तो जानो नहीं। देखो पड़ते हीरो। हाँ, या है। देखो साहब, देखो। या देखो। दियो, दियो, बस साहब पढ़ लिया। आधारवा हुए। दियो, दियो, साहब पढ़ लिया। लइबो। हाँ। बैठो, अब शांत रहो। हाँ। बैठो, बैठ जाओ। बैठ जाबो। हाँ। ये के नाव हगई है हो। ये हगई कवन नाव होता है भैया? तहाँ नाव हगई है हो? बदतमीजी ना करो साहब। बा यार, अधरो में लिखा है हगई यार। ये हगई कवन नाव होता है हो? तुम्हें वैसे का मतलब भैया, हमार नाव है और का हो? अरे हाँ, हाँ, ठीक। छटवा रहे हो, पेट वो झर रहा का? हगई नाव रख दीन घरा में यहाँ। कै खाता है तोहरे नाव? हमरे ना? हमारा, हमरे मलकिनी के मिला के कुल दुई खाता है। दुई खाता है, तोहार एक ठो, एक ठो ओके? हाँ, हाँ। कै रुपया है खतवा में? 4,64,000 हमरे में है। हाँ। तो तू हमरे खतवा का करबो? तो जैसे खतवा में जब रुपयवा रहत है, हाँ, तो खतवा जब एक्टिवेट रहत है हरदम। अच्छा। हाँ, जैसे अब हियाँ हम तोहार केवाईसी करबे, हाँ, अब पट से काल तोहरे खाता में 6000 रुपया ट्रांसफर होइ जाई। 6000 काल तू वस पइबो। हाँ। और 500 रुपया अब हम केवाईसी कराई दिए। हाँ। फायदा फायदा है नहीं का। हाँ। तो लाओ रुपया। अरे अंगूठवा लगाओ। अरे यार, हियाँ अंगूठवा लगइबो कि हियाँ लगइबो यार? अरे हगई बाबू। दूसर अंगूठी लगाओ। केम्हा का बा? मुड़ो में रगड़ो का। ए यार, हगई। अपने मुड़ो में रगड़ो, दूर होई का यार। पढ़े लिखे ना है? नाही, पढ़े ना है। कितना पढ़े हो रहा? तीन किताब पढ़े ना है साहब। ये साहब जान ना हो, ये दोपहरिया तक पढ़ी नहीं। वो वही कुल मेर पढ़बे की। सुबेरे बप्पा कह के दोपहर में मास्टर भगाए दे। हटाओ, हटाओ, हटाओ। अरे हटाओ भैया। गाँव में यहाँ और कोई हुई है तो भेज दियो। हम का करे, भेजबे करो। हाँ? कुछो ना कहिते, जाइथे, पठाए देइथे साहब। अरे यार, तू पैसा काहे हाथ छोड़े थे? मतलब, 1000वा हमें दियो ना, हमार 1000 कौन चीज के? मलकिन के, हमरे, हमार। ई का, मने केवाईसी तू करवा हो, तोरे मलकिन का कैसे दिया बे 500? उन्हों के ले आओ। का करत हो? नहीं, जाइथे, अबे पठाइथे ना। हाँ? का करत हो? केवाईसी। केवाईसी करत है बाबू। कैसे केवाईसी बोले? केवाईसी करत है। कौन चीज? अरे, पीएम किसान वाला, खतौनिया वाला। ये रुपया दे वाला। कहाँ से आए भैया? हम लोग तो आने बलरामपुर से। अरे, हमें रुपया कहाँ अरे, दिया? आईडी वाईडी तो इनके पास है? बिल्कुल आईडी है। कौन आईडी, दिखाओ। अरे, कराए नहीं लिए तो का आईडी आईडी करे अरे, है यार? कराए तो लिए। हाँ। ये पता नहीं डिफाल्टर हो तो। अरे, डिफाल्टर कैसे है? ये केवाईसी के 500 रुपया दिया जाए थे तो ई का कहा था साहब? ई डिफाल्टर कुछ केवाईसी करे वाला तो पैसा लिया था कि पैसा पढ़ा लिखा ज्यादा हो गया ना, नेतागिरी। पैसा लिया था कि पैसा दिया? जे पैसा लिया था, वो बेईमान है। हमें तो ईमानदार हो ना। हमें कमीशन मिला था केवाईसी से ना। पैसा मिला था उससे? हमें कमीशन मिला था। चाचा, आप पढ़े लिखे हो? पढ़े तो कुछ नहीं है ना। हाँ? अनपढ़ है ना। तब का हियाँ हो कानून बताओ? तो कानून यह लिए पूछे थे कि सबका बौराहा बनाए, रुपया दे दो, 500-500, 600-600 रुपया दिया तो हो, तो कौने रुपया देत हो? कौन आधार जो नहीं बनावे वाला बा देत हो रुपया? अरे चाचा सुनो, हाँ। आग बबूल होवन जात हो बात का। इस सरकार के स्कीम है, पैसा ये लिए दिया जाता है कि लोग और आकर्षित हुए। गांव के मनी बिना लालच पाए हाँ, हाँ, सही है, आकर्षित होए। ला, हमहू रुपया दियो। अरे, सुनो बताई, ऐसे बा वही गाँव, हमरे गाँव के अरे यार, तू सुनो बताई यार, झगड़ा नहीं। रुपया अब आवा रहा, कहीं बहुत तोहार रुपया हम देखे लेत है। और रुपया देख के रुपया निकाल के भाग गवा यार। ले जाओ, हम तू ना कराओ यार, तू ढेर बुद्धिमान। अरे हमार तो देबो यार। अरे यार साहब, हमने, अरे हमार वाला तो भैया कह दियो, वही ना करावे। जहन गौवा भर के यार, पता नहीं कहीं इनका 500-500 रुपया दिए ना। तो हम कुछ कही थे भैया, ये कहा थे। नहीं समझाओ ना। तो इनका ना करो, इनका। खतम रुपया कट कट जाई। अरे यार चाचा, तू कराओ को कराओ, नहीं जाओ अपने घरे। हम ना कराए, जा दो यार। तो काहे लफड़ा हमरे में ही लफड़ा करत हैं? तो हम लूट फाटिया करत हैं लोग। तो तू ना कराओ भैया, तो हमें तो रुपया लिए देबो। हाँ? दोनों परानी के रुपया मारा जात है हमरे। तो करवा लो तू जाके, हम ना तो हम तो करवाए, अंगूठवा लगाए ना हम। कराए हो, तू रुपया ले लो, जाओ भागो। हाँ, हम रुपया, और जो कहूँ चिल्लाए हो कि रुपया हमार कट गया, कट गया, तो बताए तू हमें कहिए। तू बुद्धिमानी अपन अपने घरे राखो। हम ना करे भाई। साहब लाओ हो हमें। जाओ, जाओ, जाओ। हमार होई गवा, जाओ, तू मरो। दिमाग खराब है। ये वही में से हुए साहब। बे, इनहू एक ठो भकुआ हो यार। ये गांव में कहीं बिहार रहत है। ए, काम करो। हैं? ये मिला आओ। अरे अब ना आई है तब कोनो दिक्कत ना है, होई गवा है। 2 साल खावा जाइए। सुनो ई, वो कितना कह रहा, 4 लाख वो कह रहा नहीं? 4 लाख हो गए, 1.5 लाख हो गए। 5.5। 5.5। और इहो 4,64,357 रुपया बताएगा। हाँ। कै रुपया होइगा कुल? अब जोरा जाइए, चलो बाहरे, गाँव बाहरे। 10-12 लाख होइगा नहीं? हाँ? ए साहब, ये सट से निकलो कहाँ? कहाँ? गोवा वाले बीच पे। गोवे चले खाए। पहले चलो कुंभ नहाई। कुंभ नहा लिया जी, कुंभ मेला मा है नहीं। हाँ, पहले वहीं पाप कइ दिया गया है। पपवा वहीं धोई दिया। जहाजी से चला जाई। जहाजी से? मजा आएगी यार, साला। लखनऊ लुलु मॉल घूमो। हाँ, ई कौन मॉल? लुलु मॉल। कौन मॉल? लुलु हो। चाहे जो मॉल, मॉल हो, बस काफी है हमें लिए यार। अरे मॉल जहाँ सर सामान मिलत है, माल, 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 माल यार, दिमाग खराब कर। अच्छा, मॉल। तुहूँ यह गाँव में कोई मेर होइयो का? अरे, अब तो हम रुपया देखें, पानी पानी होइ गया है साहब। अच्छा, चुप रहा, कोई आवत। नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। और का हाल है? हाल का, केवाईसी करवाओ ये। ये भैया, केवाईसी हमरो कइ देते हो। आधारवा लायो है? हाँ, हाँ, आधारवा तो है मोबाइल में भैया। लाओ। लाओ, लाओ, आधार को। देखे तो साहब, हमें तो डमरू नाम है बाबू तोहार? हाँ, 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 हाँ। डमरू? डमरू, डमरू। अरे गजब गजब नाम है ये गाँव में, कोई खगई, कोई पदई, कोई डमरू। अरे अब का करा जाए, बाप दादा जो नाम रख अरे भैया, नाम सुधरबो कि केवाईसी करबो भाई? अरे चाचा, ई बताओ। हाँ। खाता में पैसा वैसा है तोहरे? खतवा में यहाँ भैया तो पैसा है, भट्ठा चलावे के जुगाड़ में रहा और लगभग 20-25 लाख रुपया है। तो ये सोचे ना कि चाहे चौराहो पे हमरे दुकानो बिकात रहा, ओका ले लेब, चाहे वो है भट्ठवे चलावा। चाचा, जैसा आपका उचित लागे तौन किहो। हाँ, तो ऐसा करो, हमार केवाईसी कइ दियो भैया। साहब, इनके केवाईसी कइ दियो। लियो मोबाइल, अधरवा लिख लियो, अधरवा बताई। बताओ फट से। 96 92 93 450 86। अंगूठवा लगाओ चाचा। बताओ। काल 10 बजे तक पैसा खाता में आई जाइए। ठीक, ठीक, ठीक। 500 दिए तो रहन दे दी। नाही, रहा दियो, का करे। अरे, लिहा जाओ। अरे, ले लियो। ना, चाय ना, पानी ना। पियो। गउँवा भर आपके लिहिन। अरे, लिहिन होई, हमें अरे, स्कीम है। स्कीम है भाई। अरे, चलो, तोहरे सब जाओ, चाय पानी पी लिहो, रहा दियो। ठीक भैया, ठीक। ठीक, ठीक है। जाओ। बड़ा भला मानुस रहा। भला मानुस रहा। चलो, एक काम करो, उठाओ पट दे। अब यहाँ देर ना करो साहब। देर ना करो, हाँ, उठाओ, पट उठाओ। से निकलो। काम करो, धरते भागो, नहीं तो वही बुढ़वा का कोनो होशियार जो आएगा। हाँ। तो लाओ, लाओ साहब, लाओ। चलो, उठाओ पट दे। काको राही दो। राही दो, थोड़ा सा भागो। साहब आओ। अरे, कुछ बोला तू दे हो, रुपया आ गया, 6000 आइगा, आइगा, आइगा रुपया, 6000 हो। रहा दो, का करे, कोई दिखाई, दिखाई तो सरो बेकार कइ देहैं कमवा। अरे, हमरो मैसेज आवा है, ले पढ़ दे यार, लागत है रुपयवा आई के भैया। बहुत थपरा मारा, मुझ मरबो, हम पढ़े हैं। तू ना पढ़े ही, समरन घर थी? हमरो में आवा है, 6000 हमरो में आवा है यार, मैसेज। हम मार गिरा। हाँ, तो मार लागत है रुपयवा आई गया। काहे? ये एमा कुल लिख के आवा है हद्या। केवाईसी तू करायो रहा? हाँ, अरे नहीं, हगइन बाबू तो लई गए। हाँ यार। यार, पढ़ो ना तो बड़ा काम खराब हो जाता। पढ़े ना हो तू? जा, ओकरे पढ़े हन, बस ऊ नाई आवत है इंग्लिशिया हम। नहीं तो हम तो मार लई गन भैया, हमारा आई गया। हमरो मैसेजिया आवा है। हाँ? लेकिन हमरे 20 लाख का आवा है। हेरो यार। 20 लाख? हेरो लाओ। हाँ। हाँ, पूछा जाए कि आवा कि नाहीं। 20 लाख। तो तू पढ़े आओ? तो पढ़े नाहीं हन तब का? अरे, तो 20 लाख का आवा है? अब 20 लाख लिखा है। ए, ऐसे तो नहीं, इनके 20 लाख आई गया यार। इनके कैसे 20 लाख आई गई यार? 6000 खोर रहा था। अरे, का तोहरे गड़बड़ गड़बड़ अच्छा, मास्टर साहब, देखो तो ई 20 लाख का दिहा है? देखी तो। हाँ, वो जोन केवाईसी कराए रहे। जीरो है के खतवा तोहार? अरे बाप रे। हैं? जा, तेरे बहुलहन के रे। हमार देखो, हमारो तो नहीं कटी गा है रुपया। गए, एको रुपया नहीं बचा तोहार, सब जीरो खाता बतावत है, सब जीरो बतावत है। जीरो? हमार देखो जीरो, तो। हाँ। अरे ढंग से देखो बाबू। हाँ, हाँ, जीरो, जीरो, एको रुपया नहीं बचा। अरे होई भैया। अरे एको रुपया नहीं बचा तोहन के यार। देखो तो। हाँ? सब जीरो है। जीरो है? हाँ। मिट गए बाप। 1-1.5 लाख धरे रहन कौनो मेर जोरे बटोरे। हाँ रे दादा। लाई गए साहब कह दे दादा 500 जब मना करत रहे हम, मिटाए दे। नहीं माने हो रहा। अरे भैया। हाँ। इसीलिए कहा जाता है कि अगर कोई अनभिज्ञ आदमी आवे तो ओकर मोबाइल नंबर दे दिखावे के चाहिए, ओटीपी नहीं बतावा जाता है। हैं? अब घरे हम न फिर जाब। लगाए दियो। अब घरे न जाब मार। रुपया के कहानी खत्म हो गई। अब जाई थे पर जाओ। भाग जाब ना घरे, मार डारा जाब। बर्बाद कर दिए साहब। इतना रुपया हमार चला गवा, अब घरे अब मार डारा जाब हम। अब चलो भैया, ओका हेरा जाए। अरे हेरे ससुर पाइबो, हेरा जाए। जा हेर, हम ओका हेरे पाइब ना। अरे इतना रुपया माल लइके चलो हेरा जाए, के जाने कौनो काम लगाए हुए कैंप तू ढेर बुद्धिमान हो, जाओ हेरो, हाँ, हेरे मिली। मिली भाग का होई कहूँ। केकरे नाम कह देबो एफआईआर? यार करो जाए क्या? एफआईआर केकरे नाम कर? यूटीआर नंबर पे है, एफआईआर करो जाए कटोरे। कौन नंबर? एक ठो यूटीआर नंबर होता है। कौन मोती बा? कौन? यूटीआर। यूटीआर? हाँ, यूटीआर नंबर आवा है। फिर चलो अपन ये है नंबर हुआ यार। हाँ, ए, हाँ। या नंबरवा। हाँ। यही यूटी नंबरवा पर यहाँ एफआईआर कर दियो। तो ना हो तो चलो, कराए देबे सथवा मामा। ठीक है, करवा देबे। हाँ, चलो। अब आज तो टाइम नहीं है, साहब, हम बहुत चतुर बनत हैं, लेकिन बताओ, हमरे साथ कितना बड़ा धोखा हो। पूछे ओको जबान बैठा रहन, पूछे आए जो है, पूछे ओको बात नहीं। पूछन तो नहीं। अरे, हम सोचा तू बड़बड़ात हो, अब हम न ले देबो रुपया। बस कहबे बहुत होशियार, हम बहुत होशियार, डांटे लागन तो बहुत होशियार। समर्थन कर रहन का। बहुत होशियार बना। बर्बाद कर दिया। दार रहे हो, बचाए लियो। चलो ठीक है। बर्बाद हो जाओ भैया। चलो काल एफआईआर करो। जाओ दादा। मीठा।